लेत जाओ लड़िका, हाली हाली, जल्दी जल्दी पेट भर के खात जायो। आज माता जी के भंडारा बा हमरे हियाँ। आय बहिनी, भेजे रहेन कलुआ का कि जा पूरे टोला के लड़कन का बलाए लावा, अब लड़कवे पता नाहीं केस बहुत कम आए, कहाँ चला गए सब? बड़कई जिज्जी बताए दू, कुछ लावे वावे होए तो और कुछ कम बेसी होत होए तो पूड़ी ओड़ी। देखा बड़की जिज्जी, इतने किलो में होइ जाए कि और ले आई? अब बहिनी होइ तो जइहें इतने केला में है, ज्यादा लड़िका थोड़ो है, नवे तो कन्या है। कलुआ के भेजे रहे सुबह सुबह कि जा पूरे टोला मोहल्ला में नेवता दे आवा, पता ना कहाँ कहाँ दीस है, बहुत कम लड़िके आए। अरे बड़कई जिज्जी, कलुआ आ है नेवतवा दई के तो बतावत रहा कि अम्मा हो, सब लड़िकवे पहिले चला गए नेवता खाए, और पूरे टोलवा में जौन बाटे सभे खवावत बा आज, तो सबके खिया बट गए, जौन बचा रहे तोरे खिया आए। मोटकनो बनाई है पूड़ी, सब्जी, खीर, आज यहीं से चोराई लेबे और दुई जून खावे, हमका बनावे के ना पड़े अब। चोराई ली बहिनी, चोराई।